कैसे गिर गए? उठा। गिर ना गए, कूद गए। नतिगाड़ू, तू दारू पी के आई है? चुप हरामजादी, हम दारू ना पी के आई है, भांग खाए के आई, भांग। एक काम करा, अब हम सब होली खेल ले, चला गाँव में ही आके खेल ले। चला। चला। हैप्पी होली भौजी। हैप्पी होली। क्या हो गया? खत्म। होली में रंग से मजाक ना है। कौन है रे? जानत नाहीं या के आई हम? तोहार वाइफ, तोहार मेहरारू, तोहार औरत, तोहार मलकिन और के आई? दोपहर ले सोवत आ, उठा जा, सबेरे में सामान लेते आवा। अब आ सब बाजार में होली खेले लगी। छी ससुर। का कहलाई? तोका कहे काल जाके सामान ले लीहे, लेकिन गया नाई। आज सब फगुआ देइहैं। बात तो सही है। तो फगुआ टेंशन छोड़ा, का कहलाई ओका बतावा। 5 किलो मैदा। काहे 5 किलो मैदा? जब गोझिया बन जाए तब चाहे जब मांगत रहबा। चला 3 किलो लिख देत ही। और 5 किलो रिफाइंड। 5 किलो रिफाइंड का होए? 1 किलो लिखिए। पैसे देता वैसे तो भाई मची बात है। 5 किलो चमार के ले आया, का कहता पानी में बने दे। 4 किलो सूजी। 4 किलो सूजी का होए? 1 किलो लिखिए बस। चमार के जौन लिखत है लेते आया। लिखिए, लिखिए, ओकरे बाद उपवास करू। लिखिए। 4 किलो सूजी, 2 पैकेट ब्रेड, 2 किलो बेसन, 2 पैकेट सेवई, 1 किलो पनीर, 2 किलो मटर, 2 किलो प्याज। ए लंबू भैया, कहाँ जाता है? अरे भैया, जाते सामान आने। काल सामान ना ले आए रहे ना, वो जाते आज सामान आने। रुका भैया, हम दोनों जने चलब बजरिया। चला, चला। चला। आगे आओ, आगे आओ। अरे लंबू भैया, बुरा न मानो, होली है। अरे। होली है। अरे ससुर के नाजी, पहले हमार गोड़वा निखारा असली में। अरे गोड़वा जाए दिया, होली है, बुरा न मानो, होली है। बस रुका, रुका, राजू जानता है। हाँ। गोड़वा, गोड़वा उठावा रख हमार। अरे भैया। लेकिन यार जानता है, हाँ? बड़ी मजा आवत है। अरे मजा ना आए, ले यार। ले यार, जानता है? हाँ। का ले यार? गोली ले रहा। हाँ? खेले वाले गोली है। अरे, जवन बात कहिए थे। सिखावा यार इनका। अच्छा, जान के। वो जौन मिठाई रही ना, मिठाई। हाँ। लेकिन मिठाई खा ले गए ना, एकदम आनंद हो जात बा, आनंद आवत बा ना, बड़ी मजा आवत बा। लेकिन यार, हम कुछ ले आए रहे, याद ना आवत, का ले आए रहे। अब ओका छोड़ा भैया, पहले एका बतावा, काहे कि हमें कुल उल्टा देखात बा? असल में ना, अपन से उल्टा भवई रहे, वो तो उल्टा दिखा रहे। ए, राजू, उल्टा बनाए रहे यार, देखात ना सही। असल में जानता है, हाँ। घाम होई हो ना, तब उल्टा दिखावा। अच्छा, आओ, चला। ए, जानता है, कहाँ चलबा? पहले अब चला, हमका कौनी ओर जाए के रहन? एहरी जाए के रहन ना। हाँ, साइकिलिया। हाँ? चला, हैंडल पकड़ा, उठावा। ए यार, एक काम करा। का? पहले साइकिल उठवावा हमार। अरे। अरे यार, हम खुद ही नहीं उठ पावत है, साइकिल कहाँ बा? अरे भाई, हम कैसे घरे जाब? हमका घरे जा। चलाई जाए, और का? ससुर के नाती। समझावा यार, इनका समझावा। चलाई पाओ तबे चलबे लेके। अरे राजू, पैदल ही चला जाए, यार। पैदल चला, पहले एक साइकिल हमार उठवावा, साइकिल। अरे। हाँ, चला। अरे। छी, ससुर। अरे यार। उठा यार। रहा राजू इतना। चला यार, हमसे संभरे नहीं पावत है, साइकिल संभारा था, चला जाए साइकिल, जाए। गाँव का देखा, छोड़ दे। हाँ, एका छोड़ दावा। चल, एक काम कर, चला, उठाओ उनका, उठाओ। अरे यार, अरे भाई। वाह यार। अरे ए भाई, ई सोवे दे, हमको बहुत मजा आवत। नहीं, घरे चला, रोटिये पे का करबे, घरे चला। अब के हुआ चढ़ाए उड़ा देगी। उठा। अच्छा, चला, चला। अरे यार, चला। चला। अरे, उठा। अरे भाई, बड़ी मजा आवत भाई। अरे यार, ई का भेड़ियन की नाईं चलता है, चला। अरे खड़ा। यार। अरे। चला था यार, कहीं चली। लेकिन जानता भाई। हाँ? लेकिन जानता है। हाँ? बड़ी मजा आवत। छी, ससुर। कैसे गिर गए? उठा। गिर ना गए, कूद गए। नती गाड़ी, तू दारू पी के आई है? के परान जादी? हम दारू ना पी के आई है, भांग खाए के आई, भांग। सामानवा का है? कौन सामान रे? के सामान? केकरे बा सामान? हम सामान ढोए वाला दिखाता ही। नदी गाड़ी, भगवती के लूटू, भगवती के मुँह में जाता है तू, हैं? फगुआ आज कुछ न बनावा, तोहका बनाओ, तोहका बनाओ, तोहका।